जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करते हैं आप सबके अवधी राष्ट्रीय समाचार में। आज के अवधी राष्ट्रीय समाचार कुछ यह प्रकार से है। रेसलर बबीता फोगाट द्वारा पहलवान के धरना के राजनीतिक मंच न बनावे से संबंधित ट्वीट के बाद उनकर कजन और धरना में बैठी रेसलर विनेश फोगाट प्रतिक्रिया दीहिन। विनेश ट्वीट किहिन, अगर पीड़ित महिला पहलवान के हक में ना खड़ी हो सकती हैं तो बबीता बहिन, आपसे हाथ जोड़ के विनती है, हमार आंदोलन कमजोर न करें। उत्तर प्रदेश के गाजीपुर के एमपी एमएलए कोर्ट में जेल में बंद माफिया पूर्व विधायक मुख्तार अंसारी गैंगस्टर एक्ट के मामला में 10 साल की सजा सुनाई गई और मुख्तार पे 5 लाख के जुर्माना भी लगा। मुख्तार के खिलाफ 2005 में भाजपा विधायक कृष्णानंद राय के अपहरण और हत्या के मामले में केस दर्ज था। तृणमूल कांग्रेस के महासचिव अभिषेक बनर्जी शनिवार के कहेन कि अगर केंद्र सरकार पश्चिम बंगाल के मनरेगा फंड जारी न करे तो दिल्ली में धरना बैठिहैं। वह कहेन, हम बंगाल के 1 करोड़ लोगन के पत्र लेके दिल्ली पहुंचब तो कौनो मंत्री हमार बात सुने से इनकार न कर पाए। हम दिल्ली से हमार हक लेके लौटब। पाकिस्तानी अखबार डेली टाइम्स के मुताबिक पाकिस्तान में लोग अपने बिटियन के लाश के रेप से बचावे बिना उनके कब्र पे ताला लगावत हैं। रिपोर्ट के अनुसार पाकिस्तान में शव से रेप के मामला बढ़त बा। 2011 में कराची में गिरफ्तार भई एक शख्स 48 महिलन के लाश के साथ रेप करे के बात कबूले रहा। भारतीय सेना के तोपखाना रेजिमेंट में पहली बार पांच महिला अफसरन के शामिल किया गवा। बकौल रिपोर्ट, इनमें तीन के लाइन ऑफ एक्चुअल कंट्रोल पे और दो महिला अधिकारियन के भारत पाकिस्तान सीमा पार तैनात किया गवा। जनवरी 2023 में सेनाध्यक्ष जनरल मनोज पांडे महिला अधिकारियन के तोपखाना इकाई में शामिल करे के घोषणा किए रहन। डिफेंडिंग चैंपियन गुजरात टाइटंस शनिवार के कोलकाता नाइट राइडर्स के 7 विकेट से हराई के आईपीएल 2023 के अंक तालिका में टॉप पे पहुंच गए। केकेआर के 7 विकेट पे 179 रन के स्कोर बना रहा, जबकि गुजरात टाइटंस 17.5 ओवर में लक्ष्य हासिल कर ले। मैच में गुजरात टाइटंस के ऑलराउंडर विजय शंकर पांच छक्के की मदद से 24 गेंद पर 51 रन नाबाद बनाए रहन। वहीं सनराइजर्स हैदराबाद शनिवार के दिल्ली कैपिटल्स के 9 रन से हराए देस। आईपीएल 2023 में दिल्ली कैपिटल की छठवीं हार है। अब आठ मैचन में 4 अंक के साथ अंक तालिका में आखिरी स्थान पर बा, जबकि सनराइजर्स हैदराबाद आठवें स्थान पर पहुंच गए। सनराइजर्स हैदराबाद 6 विकेट के नुकसान पर 197 रन के स्कोर बनाए, तो दिल्ली कैपिटल के 6 विकेट के नुकसान पर 188 रन के स्कोर पर ही रोक देहस। आज के अवधी राष्ट्रीय समाचार कुछ ये प्रकार से रहा। अपन अपनन के विशेष ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लाग हो तो एक अपने मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।